कितना देर में होब हो? रगड़त रहा, रगड़त रहा, पता चल जाए। अरे यार, गरम हो जाता है भैया। लक्षण बताए। अच्छा। हाँ, टेंशन न ले। का रे, तुन्हनी का करता है? कामयाब होता ही हमसे। ससुर के नाती पिछवाड़ा रगड़ के। हाँ, हाँ, यार, नहीं बताए रहे। कहो गोरेलाल। का हो ननचुक? सब यार कहत हन मेहरारू घर के लक्ष्मी होत ही। हाँ, होत ही। तब यार फिर काहे बरे हमसे हमेशा पैसा खातिर लड़त रहत ही यार? अच्छा कहत ही, का तोरे मेहरारू लड़त है? नाही यार, हमार मेहरारू ना लड़त। तब भा ठीक है, जान ले तुहिन कलयुग में नीक मेहरारू पाई, हमार मेहरारू एकदम जीव उबिया लेत, कच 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 करत रहत। अरे बतिया तो सुनबे यार। का भा? हमरे मेहरारू क पैसा के जरूरत होत है ना, हाँ। तो हमसे लड़त नाई। तो? एक रहपटा खींच के मुँहे पे मारे, हाँ। तुरंत हाथ जेबी में जाए, पैसा निकालब, सीधा ओकरे हाथे पे धई दे। अरे भाई, तू तो मारा खात है यार, हम तो जान ले मारित ना, सिर्फ लड़बा ही करत हमसे। अब यार देखा, लड़ाई झगड़ा करबे, चार आदमी गाँव के जनिहे, अच्छी बात ना हुआ ना ये सब। हाँ, वो तो सही है। अच्छा। और भैया राम राम। राम राम। राम राम भैया। के अकेल बैठा है हियाँ? अकेल कहाँ है यार, दुइ जने ही, देखात ना ने का तोका? अरे मतलब केस दुकेल बैठा है? बस ऐसे बतलात रहे यार। अच्छा, लेकिन एक बात यह है। का? इस दुनिया में माई बाप से बढ़ के केहू ना आया है। ई तो बात भैया एक नंबर के बात सही हटे। हाँ, ई भी ना हम सोचत ही ना, बियाह के लिए बाप बन जाए जल्दी। ऊ काहे कहो? माई बाप से बढ़ के केहू ना बा जौन। कहो, ई साल हमका लागत फिर पी के आए बा। हमहू का लागत है, तबई ज्ञान देता है। अब बतावा, अगर हम बाप बन जाबे, हाँ। तो अच्छा बन जाब ना? हाँ, बात तो सही हटे। हम तो कहत ही, तू सबको जल्दी जल्दी अपन ना लड़का बच्चा होवाई ले, अच्छा आदमी बन जाबे। तो कौन हमसे भाई खराब है, यही कहो। और का? नहीं, बड़ा नीक आ तू सब ना, जहाँ पावा तहाँ छेड़ते रहत है। का छेड़त रहे? मेहरारू। पहले तू आपे आदत सुधारा, अबे मार खाए रहे, भूल गए? हम भूला उला के बात छोड़ दे, भूला ना आया हम कुछ। बता, बता, चढ़ाए लेइहैं, पी ली ना, ना? 75 आहिन पेव बा, हमका लागत। हम जान के कहे पेबा, के कहे? अरे क्यों ना कहे भैया, क्यों ना कहे तोका तू पे है, एक नंबर का आदमी है, तू पूरे गौना में जान ले। हम छोड़ दे, समझक नाय। हाँ, वो तो छोड़े तो देखिन जनाता, आँख दुगना हो जाती है। कौन दुगना होती है बहुत? बताओ तो, आँख उठा चली जाती है, बताओ तो पेन ना है। ज्यादा ना बोले, हमारे साथ चलबे कि काम बताओ तोका सबका। हैं? काम बताओ। एक बात बताई, हम दारू वारू ना पियब, ना ठेका पे जाब। हम दारू पियउबे न करब तोका सबका यार। तब का करबे? सथवा चलबे कि ना है? का करा जाए हो? अरे यार, बेवड़ा के चक्कर में कान के पड़ा जात हो। कतो बन लिया, ये अपना नाली में गिरी हुई तो हम तो गिरई हैं। नहीं, छेदावे भी न के जान लिया जात हो। ना है, फायदे काम है, और चलत हो, चला भाई, ना हम अकेले जात हो। रुका, चलता ही यार। देखा, अब बताओ, जो तोका सब कामयाब होए का है कि ना है? केथा मा, दारू पिए में? दारू पिए में ना है यार। तो? खूब पैसा कमाए का है कि ना है? हाँ, कमाए का है। जैसे जैसे हम कहब ना, वैसे वैसे करे, बहुत बड़ा आदमी बनबे, मुकेश अंबानी को पिछाड़ सकत जात है। अरे, तो कैसे तू पीछे रह गया यार? अरे यार, हमार मतलब है, आज से हम उहे करे चलता ही ना। अच्छा, अच्छा, बताओ फिर। तो जानता है, हाँ। अगर ऐसे करत रहबे, करत रहबे जिंदगी भी ना, ऐसे तोहे आगे नौकर चाकर रही, बड़ा बड़ा घर रही, बड़ी बड़ी गाड़ी रही। लो, ऐसे ऐसे करी? ऐसे ऐसे ना। हाँ। हम जैसे करे चलती बतावत ही। हाँ, हाँ। अच्छा। ए, ऐसे ऐसे। अच्छा, ये पिछवाड़ा रगड़े क्या है? हाँ। ए, हियाँ रगड़, हियाँ। तू एह पर रगड़ते नहीं। देख ले, एक दिन सबका कामयाब कइके रहबे हम। अबे हमका केहू जानते नहीं। कितना देर में होब हो? रगड़त रहा, रगड़त रहा, पता चल जे। अरे यार, गरम हो जाता है भैया। लक्षण बताए। अच्छा। हाँ, टेंशन न ले। का रे, तुन्हनी का करता है? कामयाब होता ही हमसे। ससुर के नाती पिछवाड़ा रगड़ के। हाँ, हाँ, यार, नहीं बताए रहे। ई कौन अटे बे आई गई है? देखा भैया, अगर आई गा हा, तो तोका कामयाब होए के है, तो जैसे जैसे हम सब करते ही, वैसे वैसे कर, समझे कि नाहीं? और वो जानता है, अगर ऐसे कई लेबे, तो तू बड़ा आदमी बन जाबे, अपनी जिंदगी में तरक्की करबे, तो आगे परिवार तोसे खुश रहे हरदम। ससुर के नाती, के कहे रहन तोका? हमरे बड़का भैया कहे रहे। ससुर के नाती, हम के हई? हम के हई? तोरे भैया तो हन बे। साले तोका कहे रहे मेहनत कइके, इस पिछवाड़ा रगड़े के ना कहे रहे। ई कहावत या। तू कहे रहा है, गांड रगड़बे तो कामयाब होगा। अरे तो कहावत कही बाटे, जैसे आदमी पढ़त ही ना, नौकरी के पीछे दौड़त रहत ही कहिए, वो हिसाब से कहे रहे तोका। अरे यार भाई, जानता है ना, दोनों कभो दिमाग ना है सारे, ऐसे करबे करते हैं। हम तो मान लो ऐसे रगड़त रहे, हक के सोचे ना रहता हो। अरे यार, का झूठ बोलता है? अब देखा, उनके सामने बदला ना, समझता है कि ना? मेहनत करा करा, समझा, पढ़ाई लिखाई में मेहनत करा। ये बताओ तो, इस तरह तू बताओ तो कामयाब हो जाबे? अब तोहरे भाई दिमाग से देखा, सिलन खुल गए रगड़त रगड़त। ये ना, पिछवाड़ो खुल जाए। क्या बताई यार? अच्छा, ये बताओ भाई करा। का बताई रे, फिर पे यहाँ कहाँ है, बोल? पे यहाँ कहाँ? पे हाँ? ये यहाँ है, 75 वाली है यहाँ। अरे! देखा, छोड़ दे बाटे, ओ उतरवाई रही से, एक जन दे देने। ससुर के नाती गंधात क्या बा, तोका ऊ मार मारब ना। साले सुधारक जितना हम कहते सुधरे, कितना और बिगड़त जाता है तू। ओहे में हमहू से ज्ञान पेलत रहने कि चला जाओ नाटे थोड़ थोड़ लइ लिया। कब हम तोका सब कहे यार? हाँ, वही कहत ना रहा टंकिया के लगा। तू दूजनी का कमी है का? बतावत है। कामयाब हो। अरे, ये सब फालतू है, जैसे दिमाग ना, ना पैसा का है। अरे। चल, चल घर, घर चल। नालायक। टेंशन न ले, तोका सब कामयाब कइके रहब। कहो। हाँ? ई बतावा। का? तो दिमाग खराब है, उनके सामने का करे बदले लाग गया हो? हैं? अरे तो यार, उनके सामने हम जाने थे, उल्लू है सर, पागल बेवड़ा, ओके बात हम तो माने फालतू। का बताई यार? मेहनत नाही करे, बताओ, हियाँ गाड़ घिसत है के। अब उहे तो कहत ही, कामयाबी के बात छोड़ा यार, चली हम 20 रुपये दे सिलाई कराई। करउबे है ये। को लम्बरदार। का हो? ये गाड़ी बेचे के रहन। ई गाड़ी चोरी के तो ना हो? नाही, नाही, हमरे यार, पर्सनल। अच्छा। हाँ, बिचाई जे। काहे ना बिचाए हो? तो 5000 मांगत ही। जैसे ना वैसे निकल लिया। के बात आ दिमाग के 5000 दे के हो? तो? 5000 ना दे। तो? 500 रुपये बस। 500 रुपये की गाड़ी दिखा दिए, चलत है भाई। अरे चलत तो का मतलब, तोका हम 5000 दे दी? एक फिटनेस सब खराब हो गया है गाड़ी, ठीक है कि नहीं? अरे लम्बरदार, समझा तनी से। का समझी? ले अच्छा से दे दे, बस ज्यादा ना देबे के हम। 2000 तो दइन दे यार। कहो का तो मतलब एक्सीडेंट के तो ना लावता है? नाही यार, घरे खड़ी रही से। हाँ, नाही का तो लड़ाई हुआ पकड़े है मैं हम जाई। लड़ा भिड़ा ना आई भैया, लेवैया ही बुलेट भी नहीं बेचत है ये का। का हो, हींग खरीदे का औकात नाही ना तो है, और तू ले जाता है बुलेट? अरे यार भैया, ले खोए ले, नहीं फिर रहा दे, समझे? ई 52 ठेम का ज्ञान ना बतावा। भौकाल पेलत यहाँ बुलेट ले जात ही। हमका पैसा की जरूरत क्या है, एक, नहीं आता है। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ले। चलो ठीक है। सही चल दिया है ना? नहीं पता चला ले जाए के बाद झरवा फुकावे पड़ा हमका। नहीं, एकदम नंबर एक के चले, लेकिन हमारे एरिया में आया जिन। काहे का? ई गाड़िया लइके। अरे हम न जाब, लेकिन हमारे आदमी लोग तो ले जाइए। लेकिन यार चेकिंग वेकिंग लागे लाग गया हमारे कहती है ना अब। अरे टेंशन ना, कागज वागज सब खत्म है काहे के? हाँ, सब खत्म है। कहो, जब कागज एके खत्म है, तो का करब एका हम लइके? मतलब लोकल में लेके चल सकत है, लेकिन हमारे कहते जी ना आया ना, पुलिस बैठे लाग गया है, वो कहती है। अच्छा। हाँ, चलते भैया, राम राम। राम राम। तोका ना छोड़ब, चाहे जितना चमका, चाहे जितना भेजा गर्मी, छोड़ब ना, कुछ न कह पउबे तू हमार। सबसे बड़ा ही हम। हाँ, हमसे बड़ा क्यों ना बा? अरे, चलो उठ, सीधा हो। के है? सीधा हो, चौंक ले बाटू के यही। करे गड़िया का होई गे? गाड़ी खत्म होई। खत्म होई गे? हाँ। का होई गे बताओ साफ साफ, हाले नशा में, हाँ। तोहन से पूछत है। देखा। का रे, पैसा कहाँ पे है? पैसा कहाँ पे है इतना तय? ये हमरे भाई का रख दे दे। गाड़ी बताए दा, चोरी हुई है। हमही नहीं तो भाई करा। सुनाते चोरी होइ गए, ये पैसा कहाँ पाओ तू? हैं? और ऊपर से दू-दू पौआ रखे बाटू और चौक के बोल रही है। लम्बरदार देन। लम्बरदार देन गड़िया के का दिउ तू? लम्बरदार दे बाटू गड़िया? साफ साफ बताओ। चोरी कर लेन तो हमका बोला पैसा देन है। लम्बरदार चोरी कर लेन, वो तो है गाड़ी। सही से बताओ तो ना, कचरा भी तोका बता देता ही। बेच दे, जा, जौन करे वो कह ले, बेच दे। बेच दी, बेच दी, बेच दी। गाड़ी बेच दूँ मैं साले। लम्बरदारों के चलते बताओ, तू का भाई। जा, जौन करे को कह ले, जेके जौन मन का तौन कह ले। भाई, ये टंगरिया पकड़ के ना, इसे घर्रावत के लिए चलब लम्बरदार के बता देता ही। ससुर के नाती, बह गए बाटू एकदम। बहा हम ना, बहा दारू बा। दारू बा, दारू चौक के तू बोलती नहीं यहाँ। का रे तोका इतना समझाई थे तो समझबे न तय? हाँ? सुधरबे न तय? बिना समझे न तगड़ा है ना। अरे तोका का बताई, नशा में हाँ का मारी, सोचत है ना बा तोका हम हथवा गोड़वा तोड़ के ना तो घर ले चली। कोरा में उठा के ले चलत करे फिर। चौका ससुर ही बिला, हम जाते लम्बरदार के ले गाड़ी अपन लेके आओ उनसे, भाई बताई तुमको। बदला, बदला लेब, तोहार बदला लेब। लेब, लेब।